का बताई, इतना देर से तेल लगावत ही तब। ये देखा। धान उन काटे के सारा परा बाटे। अब पता नाहीं कहाँ नाचत रहत हन, जब देखे तब घूमते ही रहत हन। अकेले ही अटक के मारी थे, आ जाए तब उनका बताई, जब देखे तब हमार दिमाग खराब करत रहत हन। हाँ, हाँ, जात ही। जवन चूल्हा तापइ नाहीं देती है, जात ही, पाती बटोर लियब, कौड़ा बारब, तब बाबू कौड़ा के लगे तापे, पटक पटक के मारब। अरे बाबू, रच के तापइ नाहीं दे के तू राजू भड़क जात है। अरे ससुर, तापइ ना, पाती साती बटोरे है सारे तू। अरे तो राजू, जलत बा कौड़वो होई थे तोहार। अरे कौड़वा जलत बा सारे, हम खुदे धोती फैलाए के बैठा रही ससुर। अरे एकदम है वही का, अल्हड़ का तू, बुढ़ाइ जाए का बताई, चार दिन जीबे करबे, हम और परेशान है, आज तक गया यहाँ। आज कहीं ससुर गुनाती चले जाए यहाँ से। ए देखा रोबा जिन, जात ही, जात ही पाती बटोरब, अल्लाह आउब, कौड़ा बारब, अगर दिखाई गए ना उठाई टंगरी पटकब ना, हथ से सीगरा निकल जाएगा। अरे राम मुस्तरवा ससुर के नतिया, आज कहीं ससुर के नाती चले जाए तू यहाँ से अब। ना जात का करबे? अरे यही भाई रसिया उठाओ ना तो का ठीक कर दे। ये कुतरवा देखता है, राम नाम सत्य। अरे ससुर के नाती जात है कि ना जात है? जात है। इतना जला दे। चला जा, कहाँ चल जाते? जलात बा इतना, इतना जलात बा, अब का बताई हम। अरे भगवान हो, एक तो ठंडी आई जात है, एक साल में दू दाईं ठंडी आवत, नहीं, एक ही दाईं आवत, हाँ, एक ही दाईं आवत है। अब रड़ुआ आदमी का बताई कि हमार बाप छठियान एकदम, का बताई। अब चली पाती उती बटोरी कौड़ा बारी। ये का सारे बुढ़वा के मराई काहे चाहे जैसे। अरे यार, हाँ, फाट पड़ा, फाट पड़ा, मुड़वा पे हमरे। हम तो ना दिखाता है, पेले चलावत है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। ई कहाँ तू लइके पेले पर आए भगा जाता है? आ देखात ना बे। मारा यार, हड्डी के लागत टूट गई। नहीं, ठीक बा। अरे यार, तू कहाँ जाते हैं कतरा सतरा ओढ़ के? अरे तो यार, जड़ात बा तो ओढ़म ना। अरे जड़ात बा त काग के कहाँ ओढ़ के जाते हैं? अरे का बताई, हियाँ आवा, लगे आवा, लगे आवा। यार, हमारे एक बुढ़वा बाप है, असर जिए ना देत बा। अरे यार, वैसे हमरे की नई मेहरारू है, गए चूल्हा के ताप चिमटा लग मारे सा, वही हाल हमारा हुआ है। गर्मी पंखा चलत रहता, आगे आई के धोती उठाई के बैठ जाए, असर हवा ना लेते। आ ठंडी में कौड़ा बारे, आ बारे के बाद हुआँ आई के धोती उठाई के बैठ जात है, असर कौड़ा ना तापाई देत बा। आ सोचत है कब टपकाई, कब टपकाई, कब टपकाई, टपकत ही ना बा। अब वही खातिर आए रहे यार, पाती बटोरे, अब सोचत है अलग से कौड़ा बारब, अगर दिखाई गए ना तो मारब एक दिन में राम नाम सत्य, आ 13 दिन बाद तू आ जाए पूरी खाए। ठीक बा, हाँ। इतनी दूर तू बटोर ला, इतनी दूर हम बटोर ले। अरे, हम रस के ज्यादा बटोरे भाई। हाँ, हम ए भैया, इन्हें आओ रे। ए भैया, इन्हें आओ रे। का है भैया, का हुआ है? अरे, का हुआ है बताई? अचीरज के, वाह देख। अरे भैया, हम तो ये फालतू है, परेशान है, पाती बटोरत है। चिनगारी जात बा, चिनगारी। ससुर नहीं के, चिनगारी ना होई उ। अरे, उ तो पूरा आग के गोला है, गोला। का बताई, एक बार मिल जात ना, तो पूरा ठंडिया बीत जात है। एक काम करता यार, हमार जुगाड़ लगवा देता हूँ यार, कौन से का बताइए, बहुत ठंड लागत है। ई जुगाड़ लगवा दे भैया। बस सारे नहीं, हम आपन जुगाड़ लखत है, तै आपन लखत है। अरे यार, हमरे ज्यादा ठंडी लागत है। अरे तोसी ज्यादा हमरे लागत बा। 20 रुपये हमार से कमो सेट करा दे यार। नाही, तै हमसे 40 ले, हमरे सेट कराई दे, हमरे ज्यादा ठंडी लागत बा। सासू नहीं के, शकल देखा जैसे बिलार। सारे नहीं के, सुगरी के न्याय मोह लई के। अरे माने उन्हें ना, एक काम कर, चल दुनू मिली गोटी फेंकत आही, आ जेकर गोटी सही बैठ गई, उही कहाई। चल ठीक बा, फेंक गोटी। चल, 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 पहले लगे चल। चल। अरे गजब के कमर कमानी बा। अरे, अरे, लचका। अरे ये भौजी, कहाँ जाता हूँ? कहाँ जाए, जाते धान काटे, और कहाँ जाता है? धान काटे? हाँ। अरे का बताई, बहुत ठंडी लागत है। काम वाम कराए जे तुरंत ठंडी अभी हमार। तो चल साथे धान कटावा, चला। तो अपन ठंडी भाग देखता, हमें ठंडी लागत बाटे। अरे कहाँ ठंडी लागे, तू तो खुद ही आ गहू। अब का बताई, अब हम सब एक बचे रड़ुआ आदमी, अब का बताई, सोचत रहे अपने बहिनिया उहिनियन से को सेट कराए दे तू। देखा था, हाँ, यही दरकिया कलम कइ देबै। अरे भैया, भौजी का दिया कलम कइ दे, लागत जिंदगी भरे के रड़ुआ कइ देंगे का? बे, ससुर नहीं के। तू सब बात छोड़ा, तू सब बतावा, जात कहाँ यहाँ का? ए बोरिया ले है, तू खरौचा ले है। अरे का बताई भौजी, जात रहे पाती बटोरे ठंडिया में। एक हमार बाप है नालायक, हमें कौड़ा ना तापे देत है। आई कुल कौड़ा छेक के बैठ गया, हम तापे, हमें बहुत बहुत बिगड़त है। ऐसे ऐसे बटोरत रहे, तब तक ले तू दिखाई जाऊ। हम कहे का बताई, अब पाती ले चलब आग बारब, ऐसी ठीक देखत रहे, अगिये जात रही, हम कहे चली सेक ले रच के। का कहा, का कहा? अरे मतलब अगुवाई जात रहू तू हमरे, तो हम कहे चली बात कर ले रच के भौजी से। का पता कुछ ठंडियन जुगाड़ उगाड़ कइन दे। सही कहत है भैया। अच्छा छोड़ा, हमारा रास्ता तू सब छोड़त जा, हमका देर होत धान काटे जाए बा। चल रे, तू सब बहुत बकवास करत जात जा। पहले भौजी जुगाड़ कर, फिर रास्तवा छोड़ देत ही। ठंडी लागे, देखा ना, हिलत कांपत ही। समझा करा, ऐसी बात नहीं है। अरे हम सब पाती बटोरी आए रहे, तोका देखे अब हम कहे चली रच के, सुने तो कहा तोरे हियाँ कुछ ऐसे नहीं चीज है कि एक दाईं जलाई दे, अब पूरी ठंडी है, गर्मी गर्मी से बीती जाए। का कहा, का कहा? अरे हमार कहे मतलब है तोरे हियाँ सुने चैरी उली चीरी बाटे। हाँ, चीरत बा। अरे एक आँख दई दे तू, वही मांगे आई रहे। वही जलाए के हमसे थोड़ा ताप ओप ले, ठंडी दूर हो जात। अच्छा, सब ले चिरा है जौन दई दे। दाई दे, कम थोड़ी हो जाए। ई दाई दे, हम कहा तही। थोड़ा समझा करा रच के हमरा से के। का समझी? अरे प्रेम से कहा तही भौजी, एक ठे दाई दे। अरे भौजी दाई दे तू, हम सब इतना काऊ बताई, इतना देर से तेल लगावत ही तब। ये देखा, हमारे कुछ बाना देबो ना बताई करी। जुगड़वा काई दे तूने, काट दे दे। काऊ? अरे भौजी, अब कहा तही वही ठंडिया बितावा ही वाला ईंधन चाहत रहन, ईंधन। अब दे दे तू एक ठे बस, एक ठे बस। ये देखा, ज्यादा बोला जिन जा, जा। हमारा रास्ता छोड़ दा, हमको जाके धान काटे। अब वह कतौ से आवत होई, देखी, तो वहाँ जाल हमका जी न देही। अरे, हम तो रास्ता छोड़ ही देब। हमार सब काहे मतलब है कि दे दे तू, अब प्रेम से कहत रहे, हमार सब ठंडी में बीत जाते इसमें। अरा, तारा कह के। का बताई, अब इतना प्रेम से कहत तब ना देता हूँ तू। का दे दे रे? हाँ? का दे दे? का दे दे रे? अरे लागत रहे भैया, वो जुगाड़ करत रहे। अरे मतलब भड़का जिन, हमार काहे मतलब है? हियाँ बा, हियाँ बा। काहे मारे हम इतना तेजी से? अते काऊ मांगत है इतना तेजी से? अरे राजू, हम तो धीरे धीरे मांगत है, प्रेम से मांगत है, इहे मांगत रहे। कहाँ सुने, इनकरे पास कैसन चीज है कि अगर दई देही, एक दाई मन जाला अगर जलाई देम ना, गर्मी गर्मी से पूरा ठंडी बीत जाए हमार। का अरे, उ का हुआ है? आ? अरे महाराज जिन, महाराज जिन बताओ रे। हमार काहे मतलब है, सुने इनकर में चैली है दो तीन ठे, वही मांगत रहे। मतलब चैला, चैला, चैला। तो ससुर के नाती पहले चैला के नाव ले लेना, आ चैला बेचे निकली यहाँ है। उहो तो हमहू कहत एक ही दई दे, कम थोड़ी हो जाए। कम थोड़ी हो जाए कि बोरवा, बोरवा और ई कुचवा के भी देले। अरे, ई तो जात पाती रहे। बटोरे जा रहे, पाती कितने दिन चले? चैला रहे तो का हफ्ता चले, ठंडी दूर हो जाए। अरे भैया, हम जात रहे, इसे पाती बटोर रहे, ऐसे, ऐसे। हाँ। और मगर देखे, भौजी ऐसी, ऐसी कहीं चली आवत रही ना, हमरे पति के लगा ऐसे। हाँ। हम रोक के बात करे लागे रखिए। तो कैसे कोई काम ना का? अरे राजू, काम धमे से बहुत बाट आई। अबे मछरी मारे जाए के है कटकी में, कचको जो खोदे के है। मगर अब का करी, हम सब ठंडी ज्यादा लागत रहा ना। चली भौजी जुगाड़वा कइ ले। आ तू, तब हम घरा हेरत ही। अब हम यहाँ से वहाँ, ये वहाँ, देखा, वहाँ। ज्यादा बोला जिन। अब तोका आरी बगल हेरे पाए ना, हमका जाए धान काटे। एधन दजर नातिन आगे ना आगे टपक गए हैं, और हमका कब दुकावत हैं। दई दे, ठंडी लागत बा, जड़ात बा, काज निकाल बा, बकत है। तो जा मांगत है तो दे तू काहे नहीं? अरे, अरे भैया, उहे महू कहत है। आज न होता बोले हमार जुगाड़ होई जी होते। ना देखा। फिर जुगाड़ कहे, फिर जुगाड़ कहे। इधर अरे मार। तापक जुगाड़ गलत ही समझा तू हमेशा। हाँ, तू पहले जुगाड़ के बात जिन करा करा, पहले सामान्य बात करा करा। देवाई देता। का बोल रहे? हैं? का बोल रहे? चैलवा। थोड़ा इसे। तो चैलवा, तो ऐसे कहे तो चैलवा। हाँ, तो वही कहा था इन्हें। अब इज्जत से ना। हाँ। दोनों जने से निकली हुए। सुना, पहले हमार बात सुना। इनसे कहे हमके अपने भैया से मांग ले, तोरे भैया के लगे बाटे तीन चार चैले। ये सब कहे नाही भैया के लगे नाही, तू दे बतावा। मालिक तू है, हम है। अब निकल ले ऐसे दोनों मिली। उनकर वाला जलबे नहीं करे, भीजे हुए पूरा रखे हुए यहीं पर। एक ही देवाई दे। निकल, जितना जल्दी ठंडी निकल, कम से कम पार हो जाए। जात ही, जात ही, निकल, निकल, जात ही, जात ही, अब का बताई। अरे भैया, रख, एक बार समझ जा भैया। बहुत जड़ा जात है कि नहीं आते? ऐसे ये करी थी। भागे, भागे, भागे। अरे छोड़ बात हुआ। गुलछर्रा उड़ावत ये है, हैं? गुलछर्रा कहाँ उड़ावत है? तो जात रहे रास्ता, एन्ने आके डगर रोक लेहन, हम का करी? रोक लेहन तो का, डगर ना चली जाए हम उइसे। एधन जाए ना देत रहे। ना तो का पकड़े यहाँ ना जाए देत है कि तोहर जाए खुदे मन ना कहत बा, वहीं अपन लिबिर, लिबिर, लिबिर लगाए हो। अपने पास सबे लेते हैं। हाँ, अच्छा चलो तुम्हारे धान काटे पहले। हाँ, जाते, चल तू काटा। हाँ, चल हम तो चलते ही हैं। चला। बतावा ले, ये आए के जवान आए, दुइ ठे जवान लपटी आए, लपटी आए, ये सारे कहता है, "भौजी दे दे, भौजी दे।" अरे ससुरु, वैसे पहले बताई दिया, "हे भौजी, तोरे इहाँ चैले चीरे बा, चैले दे दे, हम जड़ात ही, हमका तापै के बते।" सारे कहता, "हम भौजी दे दे।" ये वो अपन ही मौज मस्ती करे ही।